वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे चाचा, कहाँ जात है बड़ा हाली हाली? ए सोनू, एक ठे हमरे लड़किया सारा महा लतखोर हौ यार। भगवान एक ठे औलाद काव दे देहन, उ सारा एकलौती के नाते जवन चाहल हमसे उहे करावाला। का भाई? कहा एक ठे हमें चार चक्का खरीद के दे, उहे जात ही खरीदे। चार चक्का खरीदे जात है? हाँ। ए मर्दवा, इतना पैसा तोहरे कहाँ से आई है? अबे सोनुआ, इतना मरियल हम ना है कि अपने लड़किया के एक ठे चार चक्का न खरीद के दे पाई। चार चक्का खरीदे जात है? कैसन बड़ा लपकल घरा में जात है? सरऊ, तोहू इतना दिन से कमात है, हमहू इतना दिन से कमात है, आज तक कुछ उखाड़ ना पाए। मेलू गए ने चार चक्का लेवे अपने लड़का बदे। चार चक्का लेवे? और का? भाग मर्दवा। सरऊ, हमार दिमाग खराब हो जाए, हम जाते कोनो उपाय करब, ओकर चार चक्का न ले पावे, कहाँ से भाग मर्दवा। कौन उपाय तब करबे? करत है हम कुछ। हे बाबा, हम बहुत परेशान हई। का भइल बच्चा, बतावा, तोहर परेशानी के हल निकारब हम। बाबा, हमार पट्टीदार और चार चक्का खरीदे जात हो, ऐसन कुछ करते, उ चार चक्का न ले पाओ तो ओकर नाश होइ जात, नहीं तो हमरे हार्ट अटैक होइ बाबा। बच्चा, अगर तू चाहत है तोहार पट्टीदार चार चक्का न खरीद पावे, ओकर नाश होइ जाए, तू हमें कम से कम 50,000 रुपया द्या। बाबा, आपन ना नाश करावत ही, ओकर नाश करावत ही। अरे, एकदम तू चूतिया है का? 50,000 रुपया ले पूजा पाठ करके ओकर नाश करब, तोहार ना नाश करब। बाबा, कुछ कम कइ ल्या। चला, तू हमें 20,000 रुपया दे दे। ठीक, ठीक बाबा, हम 20,000 रुपया भैंस खरीदे बदे रखे ही, लेके आवत ही ना। जा, लेके आवा। ए झिंगना, झिंगना रे, ए झिंगना। का चिल्लात है मर्दवा? का रे सारे मेहर बसुअन के घर में का घुसा हुई, 20,000 रुपया रखे ही, भैंस खरीदे लेके पड़ते। भैंसिया कैसे खरीदी है? भैंसिया गइल भाड़ में सरऊ, चार चक्का खरीदे जाते हैं, हम चार चक्का सुरा करम खरीदे ना देब, लेके पड़ते। ठीक हो, लेके आवत है। लेके आवत सरऊ, अगर पैसा ना दे तो खेतवा ही बेच देब। खेतवा ही बेच देंगे। लाओ। ले बाबा, पूरा 20,000 रुपया हो। ठीक बाटे बच्चा, तोहार कल्याण होइए। उनकरे घरे जाके तू देख के आवा, एजेंसी पर से उन्हें गाड़ी ना मिलल बा, उन खाली हाथ आयल हैं। ठीक बाबा। कल्याण हो बच्चा। ए झिंगना, झिंगना, कहाँ घुसुर गया थे सारे? अब का है? सरऊ बाबा 20,000 रुपया दे का है, बाबा कहेन है, उन एजेंसी पर से गाड़ी लेके ना हुए, खलिया हुई, चला देखी लेहन कि ना लेहन। चला। का हो चाचा, चार चक्कवा खरीदा? हाँ, खरीद के लाए। कहाँ बा? लेके आवत है। लेके आवत है? देख ये भाई। ई ले आए? और का सारे? 100 रुपया के गाड़ी लेहन, तू गया 20,000 बाबा के देख चला आया। चूतिया सारे, हमारे इतना बड़ा लड़का बा, इतनी बड़ी गाड़ी नहीं लेता, का जहाज ले। तू मतलब